पैक कइ दे जौन बा एक ठी थैली में अच्छे से। नहीं, मतलब पैक करवा के वहीं से लेके आए। अच्छा, उन्हीं से पैक करा दू। बहुत बढ़िया पतोह, भगवान करे तोरी तरह पतोह सबके मिले। हम समझ ला कि इहे लाज कि बिटिये के ओरा से हमका तकलीफ बा, कम से कम तोरी ओरा हमका बहुत सुख है जौन बात। मम्मी, कुछ बात करवाई रहे, जरूरी है। बताओ का हो बेटा? मम्मी, मम्मी, कहाँ हवा? तो दिखाते नहीं है, कहाँ है? चौपट कपड़ा उपड़ा सब धइ दे भगवान। कहीं तरह बेचारी ऑफिस से आए, कितना काम घर से कितना करे अकेले, बहुत काम होइ जात घरे में। कुछ तो मदद हमका ही देवा करी, कम से कम बैठी बैठी सब काम कर लेवा करी। मम्मी, मम्मी, कहाँ हवा? अरे प्रिया, आवा, कैसे आओ बिटिया? अरे बहुत बाहर धूप है, का बता, बहुत गर्मी। हमने तो माँ से कहे एसी दिला दे, दिवाए नहीं। अरे पहले हवा ले ले, इसके ठंडी हो जा, उतने मान एसी देखू ना कि शुरू हो गया कि एसी चला के बैठी है। ओसी और ना कुछ देखा देखी जाता है। हाँ, बहुत ठंडी हवा लगत है। हाँ, तो आराम से ठंडा हो जा, लेट जा, अगर तोका दिक्कत होत हो, थक के आया है। नाही, लेटब ना। हाँ। घरे परिवार में सब ठीक ठाक बा हुआँ? हाँ, सब ठीक बा। हाँ, ससुर है, सब भले यहाँ तोहरे? सब भले हैं। हाँ, कैसे प्लान यहर के बनैले हो कि चली मम्मी से मिली आई? अब बनैली है ऐसे। नहीं ले आई का तुम नहीं, तो? रहे दो, जा हम पी लेबे, अभी पियते हुए धूप से आए ही, घमो से आए ही ना, रच के हवा ले ली तब। अच्छा, तो ले ले अच्छा ठंडा। मम्मी, अब बहुत होइ गए, तोरे दामाद के कहे एसी खरीदे के ना खरीदे, ससुर के कहे उनहु ना खरीदे, जेठौत के कहे उनहु ना, अब एसी तू हमें ही दे दे। बहुत गर्मी पड़त है ना, हम जाबो अब ना। पागल है, हम तोरे बाबू से कहे यही जौन बा एसी 4-5 दिन पहले न कहे, लेकिन तनिक उनके बाहर के टूर रहन न, तो चला गा। ना तो एसी अबे तक कब का हम पहुँचाए दे हो, तुम तोहार गर्मी बर्दाश्त करब का जौन बाटे? गर्मी बर्दाश्त ना, पता ना कौने घर में ले जाके दू, वहाँ हर एक चीज घटाई रहा था, कोनो चीज कहा उबे नहीं करत। अभी बिटिया हम जान थोड़ी रहे, तो बियाह तो सब कुछ अच्छा बढ़िया देख के कीन, जौन बा निक सुख। हम ई ना जानत रहे कि जौन बा दलिद्रपन का खान आए उ घर, हमका तो ना पता रहन। आ जाए दे दमादे से जिन कहा करा, वो खौहात होइए तो का हम जानत ही ना। तो उनसे एसी पेसी जी मांग करा, जब हर चीज की व्यवस्था हम तोहार देखत ही, तो कहता भी ना एसी उनसी काहे लागू हो? फालतू ही मांगे लागू ना, जबान खराब करत हू आपन जौन बाटे। ई सब जिन सोचा करा, आवा करा, जौन चीज घटे करा, हमसे मांग लेवा करा, हम सब चीज के व्यवस्था करब, हम पहुँचवाउब तोरे बाबू से, काहे परेशानी है? ना ता भैया जइहें लइके, ओमन कौन बात ही है? हमरे लइ दे के दू ठे लड़के यहाँ जौन बाटे, भैया तोहार कमात हा, भाभी तोहार कमात यहाँ, पापा तोरे कमात हा, का करब इतना हम रख के? जाबे करे तोरे घरे सामान। एसी जौन बा कल नहीं तो परसों लग जाए तोरे की एसी। एसी बिना रच्चो परेशान जी हुआ। अब खुश हो जा, घोड़ा के मुँह ना निकला कर। हाँ। अच्छा मम्मी, भाभी के तू कितना सुविधा दे यहाँ, कितना का सब कुछ सुविधा यहाँ दी नहीं उनका? अरे और का, सारा सुविधा देहे हो, कितना छूट पाए हैं, कमात हईन अपने आप है। हर एक चीज, एसी, वॉशिंग मशीन, हर एक चीज सुविधा बाटे ना, हाथे से कपड़ा तो धोए बिटिया, पतोहू पतोहू त ऐसे रखा जात ना, सुख सुविधा में रहिए तबे तो हमार सम्मान करिहें। हाँ, न देब आज जौन बा इतनी व्यवस्था तो हमार सम्मान करिहें? पतोह जौन बा जब बिटिया के तरह रखा जाए तबे तो पतोह सम्मान करिहें। अब उनका ऐसे बनाए रख तो सम्मान हमार अच्छो करिहें का? तब फिर कैसे हमरे कहीं ले जाके कह दो हुआँ? अब बिटिया, वही एक गलती कितनी बार तू कोसबू जौन बा, कैसे कह दिन। अब तोहार किस्मत ऐसे फूटी रहबे बा जौन बा, जौन वहाँ घर में तोहार रिश्ता होई, अब वो पछताए कभो न चुके जौन बाटे। हाँ, जौन घटे ओका बतावा, कहत तई ना कि हम तोका पठाऊ ना सामान, काहे परेशानी है? जा पहले हाथ मुँह धो ले, हम चली तोका चाय पानी कुछ देख ले। नहीं, रहा दे, जाती शरबत बनाई पी लेबे। अच्छा जा फिर चली जा जौन बा, तब से मैं कपड़वा चौपट के धई दे। वहीं किचन में जौन बा हर रंग के शरबत रखा बाटे, ओका तू बढ़िया पी ले, जा बने ले। हे मोरे राम, कहाँ अपने बिटिया के हम करम लइके फोड़ दीन एकदम से। बतावा, हर चीज बिना परेशानी है उनका। चलते ही सारा सामान के व्यवस्था के अपने बिटिया के दे के विदा कर दे ना कायदे से, ऐसे ना करब जौन बात है। आ करम फूट गया मेरे बिटिया के, का कही, दिमाग खराब हो जात। एकर स्थिति देखी तो सोची कहाँ ले गए हम। हे भगवान, इनहू भगवान तू सुन लेता, कौनो ढंग के सब कुछ हो जात, तो काहे इतना ताना हमका मरती? पतोहू के तरफ से इतना हम जुड़े रहो आई और बिटिया के तरफ से इतना हम दुखी रही थी, का बताई राम। जाए शरबत पी लें तो चली कुछ खाना वाना बनाई देई, कइ देई व्यवस्था। आज बढ़िया बढ़िया कुछ बने कि बिटिया इतने दिन पे आए बा, पतोहियो ना आए बा, कुल कइ धइ देई। बाबू, हाँ भाई, हाथ पैर धोवे रहो का? हाँ। मम्मी, बाथरूम में बाहर वाला चप्पलवा केकर बा? वो गुलाबी वाली? हाँ। हाँ, तोरे भाभी काटे परसों है, तबे लेके आए, मार्केट गए रहे तो। अच्छी बा? तो हमें ना ले आऊ। अरे, अबे 4 दिन पहले तू तो पठाए बढ़िया चप्पल। पुराना डिजाइन का पठा दो, अब भाभी वाला देखा कितना बढ़िया लेटेस्ट डिजाइन का है, नए डिजाइन का है वो, कितना अच्छा लागत है वो वाला। अरे तो बिटिया, 3 दिन पहले उनकर आ, 4 दिन तोरे, तबे तो नवे तोहार बा ना। अरे वो का, वो पुरान हो गया, 4 दिन पुरान हो गया बाटे वो, एमे मंगाई द्या। ई तोका बहुत पसंद है? बहुत अच्छी लागत है, ई वाली में अच्छी लागत है। इहे लेबू? भाभिन वाला ले जाबू, दूसर मंगवाई देई? दूसर मंगवाई दे, ना तो भाभिन वाला ले जाई। रहे दे, हम तोरे भाभी के फोन पे कह देते, दूसर तोका ले अइहें। वो जैसे भाभी का वही में कलर के लेबू ना, गुलाबी हाँ, में। वही कलर का। ठीक बा बिटिया, हम तुरंत फोन करके मंगवा लेते। तो जा शरबतवा पी लेना, हम ही जाई बने के ले आई जौन बा। नाही, ओकर रखे चीनी वाला खातिर ना, हम डाल दे। जगह चोट्टाई तोहार गए नाई ने। यही बिना जाके जाई हम शरबत बनने तो बड़ा मजा आई, मम्मी के हम बने पी लेबे। नाही बने। जा पिए माँ, कलेजा सूखत, इतना धूपे से आया जौन बा ठंडा होई है। जा पहले पी ले शरबत जौन बाटे। जा। शरबत पी के आवा, चली बढ़िया बढ़िया कुछ बनाई। आवा माँ, बिटिया की चप्पलो तरसती है, का करी राम, कैसे करी, कुछ समझे ना आवत है। बहुत दुख होत है जौन बाटे। का करी अपने बिटिया, ऐसन हमार बिटिया एकदम खुशी खुशी रहा जौन बाटे। पतोहिए के ना, वो तो एकदम खुशी चेहरा हमेशा बना। आई गई लड़की, बनाई लू शरबतवा? कौन वाला पीयू? रोज वाला। ये तोका पसंद रहन का? हाँ, इतना फ्लेवर का रखा है, समझे में ना आया, तो हमरे की एक फ्लेवर बनाया था। अब हियाँ तो कइयो फ्लेवर रखा है। एक काम कर, दो तीन बोतल जौन बा शरबत तू ले जा जात तू। ठीक बाटे? ठीक बा। हाँ, जब ना बा तोरे कम से कम ले जाओ, अपन दमादो पियाओ, औरो सबके पिया दू जौन बा, हम और भेज देब शरबत। और का का कमी बा, वो बता दे, तीन लागे लिस्ट भेज दे, तेरे पापा के लिए मंगवा दे। कौन कौन खत्म हो, कुल बतावा हमका, तो हम कुल लिस्ट भेज देंगे। जो नहाए वाला साबुन रहा ना मम्मी, 1000 रुपये जो नावा था, हाँ, हाँ। वो खत्म हुई, मात्र एक ही बचा है। कपड़ा वाला खत्म हो गया है, शैम्पू यो खत्म हो गया, लेकिन अभी शैम्पू पता ना कैसे तो बालवा बहुत उलझत रहा है। अरे तो तोका वो निबान मंगा दी सिल्की वाला। हाँ, वो मंगा दे, ठीक रहे। मतलब साबुन, तेल, शैम्पू, सब चुका, क्रीम पाउडर तो बा ना? ना, थोड़ जो क्रीम पाउडर बचा है बस। और तो सब हमहिन घरे थोड़ी ना, जेहिन जाता तहिन लगावत है। बिटिया, सब के जिन देवा करे, सब घरे हम ना कह पाउब ना। अब का करी, कमरा में से निकाल के ले चला जाई तो का करी? और नहा ले जाई, तोरे दमाद ले जाई नहाए खातिर, बाथरूम में छोड़ के चला आवत ही। तो कहा कि थोड़े होशियारी बरते ना, वैसे कैसे काम चले? पूरा खानदान अगर यही सब चीज से नहावे, इतने महंगे महंगे ओखा से, तो हम कैसे पूरा कर पाओ? इतना थोड़ी हो पाए दुनिया पे। अब की बार ले जाओ तो तू अलमारी में धइलू, अब की बार निकालू उकालू जिन होता। नाही। बाहर बिल्कुल जिन रखो, अपन चुप्पे धो, चुप्पे ले। काफी दिन मिले हो गया है, चाची से मिलके आवत है, हाँ? जा। सामान रखे रहो। जा मिल ले बेटा, और हम सामान सब मंगवावत है भाई, तुरंत तोरे भाभी फोन कर देते, भैया कर देते, पापा को, जे पाए उहे लेके चला आए। सब सामान तोहार व्यवस्थित रहे, कौनो चीज के फिकर चिंता जिन करा करावे, हम जिंदा ही। बाप तोहार कमात आ, केहू कमाई तोका थोड़ी तो देते ही। हक से मांगा करा, मायूस जिन होवा करा, हम हमें पूर्ति करे बिना ही सारे सामान तू सिर्फ ले, जिन आवा करा हियाँ, हम कहते ही परेशान जिन होवा करा। तू लिस्ट मोबाइल भेज देवा कर अपने भाभी के, आ हम तोका सारा सामान मंगवाए के तोरे घरे हम पहुँचवाए देवा करब जौन बा। वो ऑफिस से देख के जइहें तोरे घरे। टेंशन बिल्कुल जिन लेवा करा, खुश रहा करा बस तू जौन बा। ठीक है, जाए चाची से मिले। जा मिल ले चाची से, चाची से मिल। कितना अपने बिटिया बिना मनई सोचत है, न रही तब के इनकर इतना पूर्ति करते। ई मरियौना एस दामाद मिला जौन बा, केकर कमाए के है, न कुछ करे के है। इहे ससुरारी से जौन बाटे गोल गोल बाल्टी लेके जाए के बाटे। का करी, बिटिया भी है, तो कुछ न कुछ तो हमका जुगाड़ करही के पड़े। अच्छा बा कि हमार पतोह बहुत ठीक बा, कौनो चीज बिना उ ना जतौते कि नहीं न दे दीदी सामान जिन दा, दीदी सामान जिन दा। जब से जानती है तब से मजे के सामान हम पठवत रही थी, लेकिन हमार पतोह एक आखर ना बोलते कि हाँ मम्मी दीदी के, बल्कि अपनो बढ़ा बढ़ा के देते रहा तो कुछ कुछ, हाँ दीदी की हो दे दे, दीदी की हो दे दे। चला, यह मामले में हमार किस्मत बहुत अच्छी है, एक जगह किस्मत खराब नहीं है। चली अपने बिटिया बिना फोन कर दी पहले, सामान सब ले आवे, आ जाए सब सामान, पता नहीं कहाँ है सब। मम्मी। हाँ, आई हो का? हाँ। अरे अबहीं हम तोका जौन बा उहे व्हाट्सएप कीन रहे तोरे मोबाइल पे, सब सामान के लिस्ट देख ले रहू? हाँ, देख लिए, सारा सामान दीदी के ले आए हैं। सब सामान आई गई? का का रहन सामान हम सब जौन बा? साबुन, शैम्पू, तेल, क्रीम, पाउडर, नमकीन, बिस्किट, सब कुछ ले आए हैं। नमकीन बिस्किट तो ना लिखे रहे, लेकिन चला बहुत अच्छा किहू, काहे बिना कबहीं नमकीनो बिस्किट के डिमांड करती कि अम्मा नमकीन बिस्किट खत्म होई बा, भले करू पतो लेके चली आओ जौन बाटे। बहुत बढ़िया किहू जौन है। तो सामानवा एक काम करे ना, कुल पैक कइ दे जौन बा एक ठी थैली में अच्छे से। नहीं, मतलब पैक करवा के वहीं से लेके आए। अच्छा, वहीं से पैक करा दू। बहुत बढ़िया पतो, भगवान करे तोरी के यहाँ पतो सबके मिले। हम समझ ला कि इहे लाज कि बिटिये के ओरा से हमका तकलीफ बा, कम से कम तोरी ओरा हमका बहुत सुख है जौन बाटे। मम्मी, कुछ बात करवाए रहे हैं। जरूरी है। बताओ का हो बेटा? का बेटा, सुन ली तोहरो बात, का ऐसी बात होइ गई? आप दीदी का अपाहिज बना देते हैं। मतलब आज तू सामान लेके आओ? सामान लेके आवे के बात नहीं है। आप हर एक चीज जो दीदी डिमांड करत हैं, दे देते हैं, अच्छी बात है, देते हैं, ठीक बात। लेकिन उनका अपाहिज बना देते हैं, ताई, उन्हों का अपाहिज बना देते हैं, जीजो के। अब थोड़ा कमात हैं, उनका थोड़ा में एडजस्ट करे सीखी। अब चुप रहा पतो, अब हम खूब समझ गए तोहार नीति। अब ये सोच रहे कि हमका इतनी पतो बढ़िया मिली बा, इतनी अच्छी संस्कारी कि कौनो चीज का हम दे, बिटिया के अपने दे, ते पैसा का आपत्ति नाहीं जताऊ की। आ तोहरे मन में जौन हम सोचत रहे, कबो हमार पतो बोल न दे, उहे तू आज हमका बोले आया। गलत है ये, आप गलत सोचत हम गलत नाहीं सोचत है, हम तोहार कमाई नाहीं देत ही। हम जौन बा बिटिया के पापा कमाई उनका देत ही, हम न तोहरे मनसेधुए कमाई उनका देत ही। हम नहीं कहत है कि हमार कमाई देत हैं कि उनकर कमाई देत हैं, एका नहीं कहते, आप पापा जी कमाई देत हैं, लेकिन ठीक बा, आप देत हैं, दे। दीदी हर एक चीज जौन डिमांड करत ही ना, आप तुरंते हाजिर कर देती। दीदी थोड़ा अपने आप से कुछ कोशिश करें। अब इतना आप सिखाए हैं, सिलाई, कढ़ाई, ब्यूटी पार्लर, हर एक चीज सिखाए हैं, ओका कर रही कुछ नहीं, उनकर जेठानी नहीं करत ही। अरे तो कैसे तोहार दीदी कह पइहें, कबो कुछ कहे ना है तो कैसे उनसे कह दी कि चीज करे, कह पइहें? कोशिश करे इंसान हर एक चीज का, हम कुछ करे रहे, लेकिन प्राइवेट जॉब करत ही ना, दो पैसा आपन आवत है घर में, आपन चलत है ना, अपने आप को खुशी मिलत है। अब इसको दीदी अपाहिज बन जाइए, उनकर हाथ हमेशा ऐसे आपके सामने भर रहे, ऐसा कोशिश करे दीदी, हम कैसे ना हो। ऐसे सबके सामने आप हाथे दीदी ऐसे फैलावत रही हैं। अरे पतो, हमरे सामने ऐसे फैलावत हियाँ कि जौन बाटे और सबके आगे फैलावत हियाँ। लेकिन फिर भी ई गलत है। आप दोनों जन पापा जा आप ना रही हैं तो दीदी खर्चा क्या पूरा करे, तब दीदी कैसे करेंगी? बता दें हमें क्या करी? जब जीजा उससे हमारे लायक नहीं है कमाई, जब कमाई ही थोड़ा थोड़ा एडजस्ट करी, दीदी कमाई, जीजा, दोनों जने कमाई साथ ही चले ना। अब एक मनई कमाए से थोड़ी ना चले। मानत ही हमका हियाँ ठीक बा और दीदी नहीं ठीक बा, किस्मत किस्मत का बात है ना। इहे तो पतो बार बार कहत ही, तोहार पतो इतना सुखे में बाटे, इतना सुखे में बा। हमका अंदर से पीड़ा होत है, वहीं एसी कहीं नहीं। हम कहे ठीक बा, कल तोहरे पापा कहे यहाँ लगवाए देई थी एसी जौन बाटे। हाँ, वो चीज़ ठीक है, वो अपने जगह, लेकिन हर एक चीज़ नहीं जरूर। आपके हिसाब से ठीक है, देत ही ना, छोटी छोटी चीज, साबुन, शैम्पू, तेल, क्रीम, पाउडर सब देत ही। आपके हिसाब से एसी ठीक है, आप देत ही, लेकिन हमरे हिसाब से ना ठीक है। उनका जौन है वही में मतलब एडजस्ट करें, अपने पैसा होए, अपने खुद से लगवावें, वो बात अलग है। ध्यान का आप ना रही, के करे, कैसे करी फिर दीदी? अरे तू सब कहा, तू सब करत जाए। मान ला हम सबे आपके रहे लाए लाए देत ही, ना रहे पे ना दिमाग काम करे, ना है, ना लाए के दिन, तो फिर कल का माना दीदी से कौनो झगड़ा लड़ाई होई गया, हम सबे नहीं कर पावत है, इहे कही ही ना। जा पतो, हमका इहे दिन बाकी रहन सुने भी ना, तू सुनाए दिहू पतो, बहुत बढ़िया किहू, चला ठीक बाटे, कौनो बात ना है। सुनावे के बात नहीं है, आपके हिसाब हम जानत रहे पतो, तू चार ठी सामान हमरे अंदर ही हौलते रहन, लेकिन आज ही साबित कर दू तू पतो कि तू पतो है, वो बिटिया न बन पाबू जौन बाटे। आज हमरे बिटिया किया नाही बा उ व्यवस्था, आज हम शादी में डहकाई गए। अगर ई शादी हम ठीक ढंग से कर पाए होइत, तो का हमरे बिटिया की दुर्दशा देखे, कितना रानी की तरह उनका हम पाल पोस के यहाँ बड़ा कीन, और कैसे घरे हम बियाह दिए, हम खुदे ना समझ पावत ही। हम बहुत दुखी है पतोह जौन बा। तुहूँ आज सुनाए दू, चला कौनो बात नाहीं बा, सामान रख ले पतोह, हम देबे नहीं करब जौन बाटे का करी। देख नहीं, अब आपकी ले आई, दे दें आप, ओकरे बाद आपकी मर्जी, देइहैं कि ना देइहैं, आप उनका मजबूत बनइहीं कि अपाहिज बनइहीं, वो आपके ऊपर है। नहीं, कुछ खाना उनके लिए अच्छा बनाए दी। जा। पतोहिया त हमार सही नहीं हिसाब से बोलती है, भले भड़कत ही हम। कितना दिन तक हम जियब, कितना दिन तक इनकर संजोग की हर चीज, मोबाइलो मांग लेती हैं कि मोबाइल चाही, कभो एसी मांग लेती हैं, कभो फ्रिज मांगती हैं, हर चीज के तो फरमाइश। सही बात कहती है कि फरमाइशियत हमेशा ही करत रहत ही। इनका आपन सही बात आपन पूरा करे के चाही। आवे त हम कुछ समझावे के कोशिश करी, देखी त का कहत ही। चला, कम से कम अच्छी बात, आ गरही चाची से मिले, सुनिस ना, नाहीं तो भौजाई पर बड़ा वो भर जाते करे अंदर। का सोचत हो मम्मी? आई गो बिटिया चाची से मिलके? कुछ ना, का सोचत है भाभी, तोहार अच्छी आई गई ऑफिस से, तोहार कुल सामान ले आए के धई दीन। और खाना देखी। देखू भाभी का आवे? अच्छा, हाँ, तो गए हैं खाना वाना बनवे, खाए ओए के सामान वामान लेके तब जाऊ जौन बाटे, जानू? ठीक है ना? हाँ, जाई देख ली का जौन बा, का बनवत यहाँ, का ना बनवत, तोरे पसंद के सब बनवाए दे, सब तू अच्छे से खाए पी के तब जा आराम से। का, चला ना, काहे सोचत, का बैठ के सोचत यह? यही सोचत है मम्मी, अपने आप को बहुत मजबूर महसूस करत है। मजबूर? ए, हमरे जीते कैसे तू मजबूर अपना महसूस कर लेती है? आपका और भाभी की बात सुन ली है। का सुनू बात बतिया? भाभी सही कहत रही कि आप हमें अपाहिज बनाए देत हैं। अरे, हम काहे तोका अपाहिज बनाई देबे? हम तो कुल व्यवस्था तोहार करते, सब पूरा करते हैं। व्यवस्था की बात नहीं है, व्यवस्था करते हैं, ठीक है। आप पहली बार हम जब सामान मांगे रहे, तब आप थप्पड़ लगा दिए होते तो ठीक रहा। हमार आदत तो ना पड़त हर एक चीज नैहर से मांगे का। यही लिए आप हमें अपाहिज बना दी। इतना आप सिखाई, सिलाई, कढ़ाई, ब्यूटी पार्लर, आप कहे, अगर एक बार में कहे होतिन तो हम वही आपन करी तो आज मुँह मनई बन गए होई। भाभी बहुत अच्छी, भाभी भले जलन ईर्ष्या करत रहे, लेकिन भाभी सही बात बोलत रही ना। आप हमें अपाहिज बना दी। अब चलते ही ब्यूटी पार्लर खोलब। हाँ, एक चीज है, आप वही में सहयोग कर देंगी, ओकरे बाद अरे बिटिया, तू कैसन बात करती है? हम सहयोग न करब? कहाँ काहे न सहयोग करब जौन बाटे? हम हर जगह भी न तोहरे बिना खड़ी है। काहे त अपने भौजाई के हमका फर्क ना पड़ता जौन बाटे, बोलत रहे, बोलत रहे कहती। भाभी सही कहत है, ला फालतू जिन बोला, ढेर बोलत हूँ। अब चला ठीक है, हम जात ही, लेट होइ गवा है बहुत। खनवा खाए जा, बनाई ले हुई है जौन बाटे। नाही, अब ओकर बाद में फिर कबू होबे तब। तो बहुत लेट होइ गया, बताओ शाम को 5 अच्छा, तो अब की बार जौन सामान ई सब बा ना, के सब लेके चली जा। अब आइंदा जौन बाटे, जैसे तू कहत है, तो आप ब्यूटी पार्लर खोलवाए देत ही, जौन जौन जैसे जैसे होए, ओका हम करवाए दे व्यवस्था। समझ गयो? खुश होइ जा, जा, भगवान की दया तोहरे ऊपर ऐसे रहा कि तू आ बुद्धि खुल गए। ठीक बा? जा आराम से निकल जा, जौन बाटे। किराया उराया बा? हाँ, बा। ठीक बाटे, हम जैसे कहत हिया वैसे करवा देब। हमका बताओ फोन करके कि कैसे करे के है। ठीक बा। हमार बिटिया, हम का अपने पतोह समझत रहे, लेकिन हमार बिटिया कितना अच्छा हमका समझा दी। वाकई हमार पतोह बहुत नए जमाना क, बहुत समझदार ही है। तब यहाँ तरीके से जौन बा समझाए दी। देखा, हमार बिटिया एक्के बार में समझ गई। आज हमरे बिटिया के नया जीवन मिल गई, जौन बा अपने हिसाब से कमाए, अपने हिसाब से अपन रहे, जौन बाटे। ऐसन पतोह भगवान करे सबके मिले।